झिनकुआ का बप्पा अबहिन तक आए नाई। फोनवा करे रहे तो ट्रेनवा में से उतरत रहे, कहत रहे जाए थे टैक्सी उक्सी करब तब आइबे। आई, हमार तो दिमाग में नहीं काम करत है। फोनवा लगाए तो झिनकुआ का बप्पा के स्विच ऑफ, स्विच ऑफ आवत है। होई सकत है मोबाइलिया स्विच ऑफ हो उनके, ट्रेनवा में न चार्ज उर्ज लगा पाए हो। अब का करिए, अब कैसे पता लगा कि हमरे झिनकुआ के बप्पा कहाँ है, आवत है कि नहीं आवत है? डरो तो लागत है बहुत। देखले है जानू रात सखी के बारात में, नचनिया के नंबर थमात रहली हाथ में। देखले है जानू रात सखी के बारात में, नचनिया के नंबर थमात रहली हाथ में। अरे राम हो राम, हम तो झिनकुआ के बप्पा की याद में पगला जाइत है। बहुत टेंशनो होत है। का करे, तनी मन बहला गेली, दो चार ठो लाओ गाना वाना गाई लेई। गोरी फूले झड़ी हऊ, पापा के परी हऊ, लगलू पसरे अपन पाक पियर फराक वाली। तनी देखल करी हमरा के काम जी, न तो हो जाई प्यारे बलराम जी, न तो हो जाई प्यारे बलराम जी। कि हमरे घूंघट उठौला ना, कि चिन्हा कुछ नहीं लैला ना, देहिया खोजे हमरे हिलकोरा, बलमुआ कोरा सुतौला ना, कि हमके कोरा सुतौला ना। केहू कहे भाभी, केहू कहे सहुआइन, केहू कहे भाभी, केहू कहे सहुआइन, बन जा पिया मुखिया कहाइब मुखियाइन, बन जा पिया मुखिया कहाइब मुखियाइन। हाय रे राम रे राम, दो चार ठो गनवो गाय लिहन, अबहिन तक झिनकुआ के बप्पा ना आई आए। का करी, बहुत टेंशन होत है हमें। का भाई, कुछ होई तो नहीं गए? अरे बाप हो, हम तो लागत है बेहोश हो जाए अपने झिनकुआ के बप्पा के बारे में सोच सोच के। ए जिज्जी, जिज्जी हो, बड़की जिज्जी। का हो ललका? आओ बहिनी, आओ, यहीं बैठी है ना, आओ। अरे हमार जिज्जी, तुम्हें का हो गइल बा हो कि मुँह लटकाए बैठी हो? काहे मुँह लटकाए बैठी हो हमार जिज्जी, काहे इतना दुखी लागत हो? का बताई बहिनी, का बताई, अभी तक हमार झिनकुआ के बप्पा आई नहीं। कहाँ से नहीं आए हैं बड़की जिज्जी? अभी तो बड़कनू बम्बई है। अरे नहीं हमार ललका बहिनी, झिनकुआ के बप्पा आज आवत हैं, पहुँच गए स्टेशन पे। हम फोन करे रहन तो कहत रहन झिनकुआ के मम्मी रे, टैक्सी उक्सी कइ लेथी तब आई थे 1 घंटा में। अभी तक आई नहीं हमारे झिनकुआ के बप्पा, पता नहीं का होइगा। फोन हो जरे जाओ खड़ी पड़ा था, स्विच ऑफ, स्विच ऑफ बतावत। हाँ बड़की जिज्जी, फोनवा जब कब्बे नहीं करे रहे तब लिक आ जाए लायक रहा। अरे स्टेशनवा कितना दूरी है, आधा घंटा तो रास्ता है, अब लिक आ जाए चाही बड़े जनी के। हाँ बहिनी, ये तो सोचत रहे, मने स्टेशनवा कितना दूर है, आधा घंटा का रास्ता बा, 2 घंटा होई गए, पता नहीं कहाँ रह गया हमारे झिनकुआ के बप्पा। कैसे पता लगाई मोरे मैया, कैसे पता लगाई अपने झिनकुआ के बप्पा, कहाँ है हमारे झिनकुआ के बप्पा? अरे हमार जिज्जी, तू टेंशन ना लियो, हो सकत है रोड ट्रैफिक व्रैफिक जाम हुए ही ना ते बड़े जनी घर ना पहुँच पाए हैं। अब आज ही हमार जिज्जी, टेंशन ना लियो तू। हाँ ललका बहिनी, तू तो सही कही हो, का पता ट्रैफिक में फंस गया हमरे झिनकुआ का बप्पा, ये कुल तो हम सोचबे नहीं की हैं। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, कहाँ है बड़की अम्मा? हाय रे मोरे मैया, ई कलुआ का होई है दादा? अरे बाप हो, कलुआ ठीक तो बा? का भय रे कलुआ, का भय? अरे ना बाबू, तो अरे ना। अरे बड़की अम्मा, गजब होई गया हो, गजब होई गया बड़की अम्मा। अरे बाप हो, बड़की अम्मा, गजब होई गया। अरे का भय रे, नस कटवा नहीं ते का भय? यहरिया ना, यहरिया ना, तनी देखी का भय है। अरे बड़की अम्मा, आज बड़का बप्पा आवत है बम्बई से। हाँ कलुआ, आज तोर बड़का बप्पा आवत है बम्बई से घर, लेकिन अभी पहुँचा नहीं है। का भय रे कलुआ, ते काहे पूछे आहे? अरे बड़की अम्मा, बड़का पापा पहुँच तो 2 घंटा पहले गए हैं, लेकिन जानती कहाँ है? अरे जौन हरुइया वाला खेतवा है, वहीं बैग वैग ले जाए धरे हैं और अपने रामपुर वाले के संग रंगरलिया मनात है, रंगरलिया गुटरू गु करत हैं। का बोले रे कलुआ, झिनकुआ के बप्पा आई गया है? रामपुर वाले के संगरिया ये रुइया खेतवा में गुटरू गु करत है। केकरे खेतवा में रे कलुआ, केकरे खेतवा में? ले चल, ले चल, कोरी कटवा आई गया, पहले घरे ना आए, पहले गया रामपुर वाले से मिले। ले चल कलुआ, ले चल हमें। अरे बड़की अम्मा, ले चली तो बड़के बप्पा लगे, ले चली था। दहिजरा के पूते नहीं त हम वह रास्ता निहारित हैं कि कब आए, कब आए हमरे झिनकुआ के बप्पा। यहाँ पचिरहा रस उठ के खातिर पकवान बनाइत हैं, सब्जी, पूरी, रसगुल्ला, खीर, दहिजरा के पूते खातिर बनाइत हैं। ये कोरी कटाऊ दहिजरा के पूते नहीं त बम्बई सौते घरी आई, यहाँ रामपुर वाले से मिले, इन्हें घुरको माई ही लगवे लूट के लेके चली जा। अरे हमार रामपुर वाली, इतना दिन से हम तोहसे नाय मिले रहेन, त हमरे करेजवा में गोली चलत रहा, गोली धाए, धाए, धाए। बम्बई से जब निकला रहेन ना, त वही सोच के निकला रहेन कि पहुँचते घरी अपने रामपुर वाली से दीदार करब। देखो, देखो, औते घरी ना तोहर दीदार करे हन, हमें तो बहुत नीक लागत। ये हमार रामपुर वाली, ये हमार करेजा हो, जाने मन हो। बनवारी, जब तू चला गया रहा ना, तो हमरो मन नाय लागा, हमार जानू। अगर अपने होटल पर रही ना, तो कहीं चाहिए जरी जा, समोसा साने तो कहीं समोसा ले जरी जा। हमार मना सिर्फ तोहरे में रहा, हमार बनवारी जी तोहरे में रहा। लेकिन जब तू कहे रहो फोनवा कइके कि हम तुमसे आइब मिले हमार रामपुर वाली, तब से हम बहुत खुश रहन, इतना खुश रहन कि हम का बताई हमार जानू, हम फूले नहीं समात रहन हमार बनवारी जी। कहन हमार जानू अइहैं हमसे मिले, तो हमहू बहुत बेसब्री से इंतजार करत हन तुमसे मिले खातिर हमार जानू। भतार काटो नहीं तो दूसरे के मर्द कब्जियावत तुहाँ शर्म नहीं लागा, मंगिया धौन भतार काटो। मने आपन मर्द छोड़ के आए के यहाँ नैहरे में बैठी हैं, इतना बछुत मेहरारू हम कहूँ देखे नाई। ऐसे रही नहीं तो काहे छोड़ी गई भतार काटो, तोहार भतारा काहे छोड़िस तुहाँ? अरे दादा रे दादा, अरे बाप हो बाप, पता नहीं कौन जादू कई देहले बा ई रामपुर वाली हमरे छिनकू का बप्पा पे। बम्बई से अउते घरी आई गई, ऐसे दीदार करे, रोमांस करे, दहिजरू के पुतऊ नहीं ते। आपन लड़का बच्चा छोड़ के, दादा माई छोड़ के, लौड़ के पुतऊ, दहिजरू के पुतऊ आई गए हैं ऐसे रोमांस करे। अरे बड़की जीजी, बड़े जनी से ई उम्मीद ना रहा कि हमरे बड़े जनी ई मेर करिहैं। छी छी छी, जा शरम आवे के चाही। अच्छा, ये हमार रामपुर वाली, अब हम बम्बई से आई गए हन, तो तू हमसे रोज मिले आइबू, ये हमार करेजा, ये हमार धनिया सुगना? हाँ, हाँ, काहे नहीं हमार जानू, तोहरे लिए तो हम आपन जान दे सकी था। मिले आवे कौन बड़ी बात है? ना, ये हमार रानी, हमें तोहार जान नहीं चाहिए, तोहार साथ चाहिए, तोहार प्यार चाहिए पूरी जिंदगी के लिए, ये हमार करेजा। ये बनवारी जी, हमार प्यार, हमार साथ है, तोहार जिंदगी भर नाई छूटी। ये हमार रामपुर वाली, काहे इतना दुबराई गई हो हमार करेजा, हमार सुगना? अरे का करी ये हमार सैया जी, तोहरे याद में, तोहरे प्यार में हम दुबराब नाई? इतना दिन से तू नाई रहो, तो तोहरे याद में सोच सोच के, सोच सोच के रोई हमेशा। ये सोच सोच के रोई कि हमार बनवारी जी कैसे रहत होइहैं हमरे बिना, रोज मिले आवत रहे, अब कैसे रहत होइहैं। यही कुल चक्कर में हम दुबराई गए बनवारी जी। ये हमार जान, ज्यादा इमोशनल ना हो, चला प्यार और करा, जब पप्पी झप्पी लेवा जाए एक ठू दुई ठू, ओकरे बाद हमहू चली घरे। नाहीं तो मोटकी भैंसिया बैठ के अगोरत होई। हम कहे रहन कि जाम लागा है रोडवा पे, कौनो जाम उम नाहीं लागा रहा। मोटकी कहत है, "ये हमार सजनवा, आओ हम छप्पन भोग बनाई थे, पकवान बनाई थे, तोहरे खातिर जल्दी से चली आओ।" अच्छा छोड़ो ई सब बात, ये हमार करेजा, एक ठो चुम्मा दे देबू हमें ना, तो हमरे दिल के सुकून मिल जाए, सुकून। ये हमार करेजा, दे दे चुम्मा। अरे ये बनवरिया दहिजरा के पुतवा, घर आवत तो तोका चुम्मा नाहीं मिला, सुकून नाहीं मिला, रे दहिजरा पुतवा, मेहरवा छिनरवा, आते घर आ तोका हम बताए थे दहिजरा के पुतवा। काहे नहीं देब बनवारी जी, काहे नहीं देब? इतना दिन से तो हम मिले रहे हम तुमसे, हम वैसे बेचैनी छाए रहा। अरे वाह, हमार करेजा, बहुत मीठ चुम्मा रहा, एकदम दिल हमार खुश हो गया, एकदम झनझनाई गया हो हमार करेजा। लागत बा हमरे ताकत के सुई लग गइल बा, एकदम गजब होइ गया हो, गजब होइ गया, मजा आई गया हमार जान, हम मजा होइ गया हमार करेजा। अरे ये हमार बनवारी, जब तू हमार तरीकवा करा रहा ना, तो हमें बहुत मजा आवा, बहुत खुशी मिलल ये हमार करेजाऊ। चला दहिजरू पुतऊ, चला घरा, तुहाँ ताकत के सुई लागत है, तोहरे देहियन टानिक आवत है, दहिजरू पुतऊ, चला घरा, तुहाँ ऐसन मैं चुम्मा दे, तो देहियन पूरा जहर दहे दौरी दहिजरू के पुतऊ। अच्छा, ये हमार जान, अब चली घरे, फिर संझा का बजे मिले ना हमार करेजा, ठीक है? चला घरे ना, चला, चला दहिजरू के पुतऊ कही कटाऊ, ऐसन मेर मार मारब कि तोहार पूरा जिंदगी बर्बाद, ये नाश कर दे, बर्बाद कर दे दहिजरू के पुतऊ।